अरे सुखेलाल भैया, लाओ तहिन खवाए दे भैया, तुमको ये थोड़ी के हमें। तमाकू अमाकू हमरे लगे नाहीं ना। अरे बेटवा, तमाकू नाहीं तो कोनो बात नाहीं, लाओ एक ठी बीड़िया पियाई दे। लाओ, लाओ बेटवा, एक ठी बीड़िया पियाई दिया, हम चला जात है। जा यार बनवारी। ये का हुआ, ये बकिए में बतियात है दूसरी मेहरारू से फोन पे, हैं? कि जा तुमको बतावत है ये कब? अरे दुल्हन, ई दूसरे मेहरारू ना बतलात बा, उ तो सुखो एक ठी। कहीं नहीं, बुढ़वा सार मिला बा, मार, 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 तूने मिला। तो ट्रेलर रहा भैया, पूरा मजावा तो भैया आगवा बा। लेकिन ये भैया, वीडियो में आगे बढ़े से पहिले, जे भैया नवा दर्शक हुआ तो पहिले चैनल का सब्सक्राइब कर लिया जा। हाँ भैया, वीडियो नीचे देख लिया जाए, ऐसे लाल लाल सब्सक्राइब लिखा होए, ओका दबाई के करिया कर दिया जाए भैया। और ओकरी बाद में ऐसे ऊपर वाली घंटिया दबाई दी जाए। घंटिया भैया ऊपर वाली जरूर दबावा जाए, तो हम वीडियो जब डाली फटा से तो आप सबके लगे मैसेज पहुंच जाए। आज का वीडियो भैया बहुत मजेदार बा, पूरा वीडियो देखबे भाई, मजा आ जाए। बीच में छोड़ के ना जाए भैया, हाँ, ना कोनो गारंटी ना रहे हमार। सुखे बेटवा, ए सुखे बेटवा, इतना उदास होई के काहे बैठा हा हो? मेहररुआ मारे वारे बा का? अरे छेदी काका, मेहररुआ नाय मारे बा, 3 दिन होइगा। 3 दिन होइगा? का बेटवा, मेहररुआ से मार खाए 3 दिन होइगा? ए सारे बुढ़ऊ, मेहररुआ से मार खाए ना 3 दिन होइगा। 3 दिन से मुँह मा दारू का एक्को बूंद नाय गए बा। बिना दारू के यस लागत बा जैसे जिंदगिया एकदम वीरान होइ गए बा। हाँ? पेटवा सुनसान होइ गए बा। बिना दारू के कौनो चीज ना नीक लागत बा छेदी काका। अरे दरुइया के बिना खनवो ना खाई जात नीक से। अरे सुखी बेटवा, मेहरारुअन खान रोवा ना राजू। हम तोहार तकलीफ समझ सकी थी बेटवा, हमें 80 साल होइ गए है सब करत। ये दारू जौन है बहुत जरूरी हुआ जिंदगी में। लेकिन बेटवा, हम तो आपन फर्ज अदा कई दे हई। हाँ, जौन खेतौनू वाला पैसा आए रहा तो पार्टी हमरे तरफ से भय रही दारू वाली। तो अब की बेटवा तोहार नंबर आए, हाँ। अरे छेदी काका, वही तो टेंशन हमें खाए जाती बा। पैसा वैसा के जुगाड़ नाय बनत बा कहूँ से। कहाँ से यार पार्टी आ होए अब की दरुइया के, वही हम सोचत हई। सुखे बेटा, रोए गाए से काम न चली जाने। बिहान दारू पार्टी चाही तो हमें चाही। यक्का बुढ़वा के त सारे क और हाफ पंछाए रहत है। चौबीसों घंटा सार टुल्ल रहत है, लेकिन तब्बो सारे के एक जीव ठंटुक नाई ना। कबे सुखवा बहरिया सारे का खुसुर फुसुर करत हइस? अरे छेदी काका, बस उहे पैसवा के बारे में सोचत हई, कैसे जुगाड़ करी। अरे सुखी लाल, छेदी काका, हमार जिगरी यार। अरे हम तोहरे सबका हेरत रहन, तोहरे सब यार आए खिया बैठा, हाँ? का बेटा सुखे, ई मुहा कुकुरियन खान काहे बनाए हा? तोरे मुहा पे कुकुर उकुर मूत देहे बा का? कहत है यार बनवारी, मजाक ना करा हमसे, मूड ऐसे खराब बा, तुमका मजाक सूझत बा। अरे यार बनवारी, जाते जहाँ तुहे जाए क होए, जौन काम करे क होए जाते ना। हमरे सबके इतना इम्पोर्टेंट मीटिंग चलत रही, आ एक सरऊ इनहू पता नहीं कहाँ से टपक पड़े। ये देखा सारे बुढ़ावा का। अरे सारे बुढ़ाऊ, कवन मीटिंग करता है दुइनो जने बैठ के हियाँ? सारे हमें बतावे डराता है। अरे यार बनवारी, उ हमार सुखे बेटवा के पर्सनल मीटिंग है। जाते भैया, तू अपन काम करा जौन करे क होए। कहो भैया, इन्हन सारे हमरे खिलाफ कोनो साजिश तो ना रचता है? इन्हन के मुंह देख के हमें लागत है जरूर कौनो न कौनो बात इन्हन सारे हमसे छुपावत है। इन्हन के मुंह एकदम डाउटफुल लागत बा हमें। कहो बनवारी बेटवा, कौन काम रहा हमरे सबसे? बतावा, तोहरे काम पहले कइ दिया जाए। अरे छेदी काका, का बताई हो, हमार चुनौटिया पता नहीं कहाँ हेराई गए। यही कुर्ता थैली में रखे रहन यार, अब पता नहीं कहाँ गिर गए, पता नहीं चलत बा, मिलती नहीं ना। अरे अरे हम यार हेर डरायन, खटिया उटिया कहूँ मिली नहीं। लौटे छेदी काका, तनिक तमकुइया खवा देते हो। यार बनवारी, तमाकू वमाकू ना, ना हमरे लगे। अरे यार छेदी काका, एक बीरा तमकुइया खवा देते भाई, बहुत मन करता बा। माकू तमाकू ना, ना हमरे लगे, जाने कि ना? हम तब कही कौनो जरूरी काम की ताय आया है हमरे सबका हियरत। सारे यह जरूरी काम है। अरे सुखीलाल भैया, लाओ तहिन खवाए दे भैया, तमकुइया थोड़ी के हमें। तमाकू वमाकू हमरे लगे ना, ना। अरे बेटवा, तमाकू ना है तो कोनो बात ना, लाओ एक ठी बीड़िया पियाई दे। लाओ, लाओ बेटवा, एक ठी बीड़िया पियाई दिया, हम चला जाते हैं। जा यार बनवारी, तू जब देखा तब भाई भीख मांगक ना चला आवत है मुंह उठाए। कबो तमाकू मांगे चला आवत है, कबो बीड़ी मांगे चला आवत है। यार, तू भिखमंगस बेहद है का? तनी बीड़ी पिए के शौक बा तो अपने पैसा के नाई खरीद पउतिया। तोरी सुखिया का ऐसी तैसी, सारे तनी बेइज्जती हमार करत है ते। अरे सही तो कहत बा सुखवा। तोरी बुढ़वा का ऐसी तैसी सारे। ए यार छेदी काका, अरे भिखमंगवा जवन होत ना, वनहु बनवारी से बढ़िया है। सारे सुखऊ तू सारे हमार बेइज्जती करता हा, और सारे बुढ़ऊ तू सारे हा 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 करता हा। सारे तनन हमें एक ठी बीड़ी ना पिया सकत्या, एक चुटकी तमाकू ना खवाए सकत्या। जब तक पैसा रहा हमरे लगे सारे दारू पार्टी मांग्या, मुर्गा बिरयानी खाया सारे। अब सारे पैसा नाई ना हमरे लगे तो सारे मुँहवारी कइ लिया। सारे हम तोहरे दोनों जने छोड़ब ना, यह अपमान के बदला हम जरूर लेब। अरे बनवारी बेटवा, और कुछ इज्जत पानी उतरवइया हा कि जाब्या? अरे बुढ़ऊ, तोहार तो हम तेरही करवाए रहब जल्दी। सुखे बेटवा, तोहार मोबाइलवा बाजत बा हो। इहा ससुर एक ठी जीव के जहमतिया, ई के फोन करत बा? अरे बेटवा, उठावा, उठावा फोनवा, का देखत हो हम? हेलो। हेलो, हाँ जी सुखीलाल जी। अरे के बोलत यहाँ? रामपुर वाली हमार सढ़वाइन बोलत यहाँ का? अरे नहीं सर, मैं आपकी साली नहीं, मैं कस्टमर केयर से बोल रही हूँ। कस्टमर केयर से? ई क्या हुआ? अरे सर, मैं जियो कंपनी से बोल रही हूँ। मैं ये बताना चाहती हूँ कि आज 12 बजे के बाद आपका रिचार्ज जो है वो खत्म हो जाएगा, तो आप जल्द से जल्द अपना रिचार्ज करवा लीजिए। तोरी मेहरारू के, यही ताय फोन करे हा, रिचार्ज करवाए ले। अबे सुखवा, कौन मेहरारू अबे? काहे इतना गुस्सात है? अरे छेदी काका, ये नहीं कंपनी वाले हुए, मार फोन पे फोन पेले हैं चार दिन से, रिचार्ज खत्म बा, रिचार्ज खत्म बा, रिचार्ज करवा लीजिए। अब देखा ससुर, तब्बे फोन फोन चापे रही हैं। ई सही टाइम बा, एके सारे पेलाई करवा सही टाइम बा। चल भाई, एकरे मेहरारू से कह दियब कि सुखवा सार वहीं बगिया में बैठ के और कौनो मेहरारू से बतियात बा। खूब बढ़ाई चढ़ाई के बताई दियब एकरे मेहरारू से। हाँ बोला, का बाय? अबे सारे सुखवा, ये बात ना करे चाहिए सारे। अरे सारे, कंपनी से जौन फोन आवा तो सब रिकॉर्ड हुआ था। अरे सारे, आराम से प्यार से बात कर सारे, नहीं तो बहुत मार खाबी। एफआईआर हो जाए सारे, पुलिस उठा ले जाइए घरे से तोहे। ओ, फुरे हो बनवारी भैया? हाँ सारे सुखी ललवा, फुरे कहा था। अरे सारे, जौन कंपनी वंपनी से फोन आवे, ओमा प्यार से बात करे चाहिए। हेलो, हाँ मैडम जी, मैं ये कह रहा था कि रिचार्ज मैं करवा लूंगा। अरे सुखे बेटवा, फालतू फोन होए, काटा राजू, का वही बतियाता हा। चल भाई, एकरे मेहरारू बुला लो कल्ले मा। आज एन्हन के सारेन के नीक के धुलाई करवाऊ। Hello, hello. Hello, hello, हाँ मैडम। हाँ सर, मेरी आवाज पहुँच रही है आप तक? हाँ, हाँ मैडम, पूरी पहुँचत बा आवाज, पूरी, बतावा। सुखैनिया, ए सुखैनिया, दखिनाही, ए दखिनाही, कहाँ है? निकल जल्दी। अरे बड़का, का हुआ? का हुई? काहे चिल्लात हा? ए सुखैनिया, हम चिल्लात ना है रे, हम तोर जिंदगी बचावे आए है। ए सुखवा जौन बा, तोरे पीठ पीछे दूसरे मेहरारू से चक्कर चलावत बा। का कहत हा बड़काऊ? दूसरे मेहरारू से चक्कर चलावत है ढिनकुआ पापा? अबहीं बड़की बगिया मा हम अपनी आँखी से सुन के और काने से देख के आवत हई। सुखवा सार वहीं पेड़े के लगे बैठ के और कौनो मेहरारू से बहुत देर से बतलात बा। 4 घंटा तो हमहिन का होइगा देखत देखत। उनका हैया काटू के इतनी हिम्मत, हमरे अलावा दूसरे मेहरारू से बतियात है फोन पे। आज हमरे हाथे उनका मौत लिखी बा। हमें तो लागत बा रे सुखैनिया, यह सब मा उ बुढ़वा सार शामिल बा। हाँ, काहे से कि बुढ़वा सार वहीं सुखवा के लगा बैठा रहा, आ उहो सार हंसत रहा, ओका बढ़ावा दियत रहा, कुछ बोलिस नहीं। अच्छा, वो बुढ़वा हैया काटा बा वहीं का? जब से वो बुढ़वा के साथ पकड़िन, ये जब से इतना दारू वारू पिए लागे, नहीं तो पहले पियत नहीं रही। वो बुढ़वा तो हैया काटा हमार घर बर्बाद कर दिस। सुखैनिया, तोरे लगे आज मौका बा, अगर आज तै ना रोकबी सुखवा का, तो सार हाथे निकल जाए। जवन तू अबहीं मलकिन बनी बैठी है ना, घर में राज करती है, जैसे सौतिन ले आए ना सुखवा, तुमका लात मार के भगाई दे, भिखमंगी होई जाबू। ओकर दरुआ के तनी हिम्मत ही। अरे बड़काऊ, अबहीं तू हमें जनता ना, हमारा नाम दखिनहा बा, दखिनहा। हाँ तो दखिनहा, दिखा दे अपन पावर, उठाओ लाठी और लाई चल सारे मार सुखवा गिराए गिराए, अब साथे में बुढ़वा सारे को का छोड़िस ना। अब ज्यादा देर ना कर रे सुखैनिया। हाँ बड़काऊ, सही कहा था, रुक जा, लठिया ले ले, अब चल थाई। हाँ, हाँ, और तनी मोट के लाठी लेहिस, तने टूटे ना। हाँ, दोनों सारेन का वहीं मार मार गिरा दिस। ठीक है बड़काऊ, हम जाते लाठी लेके आवत है, आज उनके फत्तरे उतार लिए हम। लागत है आज हमार बदला पूरा होइ जाए, मजा आइ जाए अब्बे मार देख के। चला भैया, तोहरे सबका अब लाइव टेलीकास्ट देखावत है मार धाड़। अब भैया तनी वीडियो लाइक करे जा भैया, भुला ना जा राजू, मजा लेत रहा, एम भुलाइ जात है। हाँ तो मैडम, जो ये ऑफर बता रही हैं आप, ये 199 में पूरा 28 दिन का रहेगा या एक महीने का रहेगा? सर, ये जो 199 वाला रिचार्ज आप करवाएंगे तो ये 28 दिन के लिए होगा वैलिड। हाँ, तो जो ये आप कह रही हैं, जरा थोड़ा तेज से बोलिए, आपकी आवाज नहीं आ रही है, आप बहुत धीरे धीरे बोल रही हैं। अरे बेटवा, ध्यान से सुना हो तब्बे बतिया। हेलो, हाँ मैडम, जरा तेज बोलिए, थोड़ा आवाज आपकी क्लियर नहीं आ रही है। देखत है सुखैनिया, सार केस हंस हंस के बात करत बा सार दूसरे मेहरारू से। तो हैया काटो के ही भतरा उतार लिए हम। हेलो मैडम, मैडम, हेलो। अरे दखिनहा तै। हैया काटू, आज ये बतिये में बतियात है दूसरे मेहरारू से फोन पे। हाँ? कि जाए तुमका बतावत है हैया काटू। अरे दुलहिन, ई दूसरे मेहरारू ना बतलात बा, उ तो सुखवा एक ठी। सुखैनिया, ई बुढ़वा सार मिला बा, मार, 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 दोनों मिला। अरे डंगो, मार, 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 मोरी मैया। तो दुलहिनिया, हमें काहे मारत है रे? और तेज मार, और तेज मार दुलहिनिया, सारेन का, और मार। मोरी मैया, मोरी मैया हो, खपड़िया फोड़ रहा है तू यार। तेज मार, और तेज मार रे दुलहिनिया। देख ना, और जोर लगाइ मार लठिया सारेन का। अरे मोरी मैया। पूरा वीडियो देखे के लिए भैया आप सबका बहुत बहुत धन्यवाद। यहू सबका भैया देखा जब बहुत मस्त मस्त वीडियो बा।